चार ठो बाली पाई गए हैं। काका? हाँ भैया। ये का खूनत हो? अरे भैया, खेते गए रहे हैं। हाँ। अरे पाई गए चार ठो बाल। हाँ? अब का लाओ लिए चली, पड़ा बा माटी मिल जाई। हाँ। उठा ले चलते ही, और जौन है बीड़ी तमाकू कोई दे। ना, ठीक है। और लेके जाओ बनिया यहाँ खरीद दिया। हाँ, सही बा। और पाई जब पैसा, बीड़ी और तमाकू आई जाए जेबी में। ना, ठीक है। हाँ, हम कहो भैया कैसे चले? अरे यार, नहीं खटियावा करती नात बात आ है, तो दुनिया रुकिया सोचा रहे कि दे तो ठीक रहा। कहो कहीं भैया, केहू दीत नाहीं खटियावा। अरे तो हमें दे दो काका। अब आए जो दुअरवा तक तो यही ना तो भैया तुम्हें मनो नाहीं कह पाई। तो दे दो तो ठीक रहा। अच्छा जा लेके सुबेरे भैया 4 बजे ही भगाई दियो। नात बात का? नाहीं, नात बात का कर मार दे। हाँ। खटियावा हमार चार पहिया। हाँ। लाग दे जाओ। अच्छा, लाग दे जाओ। हाँ, समझे रहो। केहू बताओ तो ना? ना, केहू ना बताए। क्यों नहीं फलाने का का हुआ? नाही, ले जा, तू देखबो नहीं कहीं। हाँ, तो गलत लेके जाओ। हाँ। हम पीट ली भैया, हम जाते ही बनिया के यहाँ। ठीक बा, ठीक बा। हाँ। एक रात के खाली कह के गए, एक जौन हम लाग दे जाओ। तो खटिया हमार लेके आए नहीं भाई, तब हम लइके जाइए आपन गर्जी रही और देख जाए तो हमार गर्जी है और हम जाए उनके दुआरी पे। और ई नाता जौन हम कहे रहे कि भैया हमार खटिया लाके दे जाओ। अब बताओ का करिए हम? अब जाए उनके दुआरी हम खटिया लेके आई अपन, अब लेके आई टोला भरे में केहू नात रिश्तेदार ही है, बस जाओ चनाहे का खटिया खाली ये कहीं है। अब वहाँ से ही चल दे है हाथ झाड़ के कि जाई ले आई और बात कटिया नहीं हुए और देख परत है भाई आई जात है दुअरवा पे। अब जाते ही खटिया आना हम जाई लिए आई। अब नात बात काजी उनके गए कि नहीं, अब वही सोच के रखे हैं हमार खटिया। अब बताओ, अब हम धस जाए हैं, अब जाते हैं खटिया लेके आए बात, यहीं झाँच के लेके बैठा हुआ है, यहीं चलिए अब। क्या करिए अब? बताओ, हमार खटिया जौन है, खिलौना समझे हैं, जे लेके आई हैं ते अपन सोचत हजम करी। ए, ए फलान, मर्दा सामी, मने हमार खटिया हजम करबे हो? हैं? अरे खास थोड़ी है। मने तुम्हारे तो सामी कह के गए रहो, एक रात खरती लेके आए रहो। अरे तो नात बात अभी जाते हैं तो हम कहीं पर आराम कर लेते तो आराम करे मर्दे सामी, हम टाइम से अपन खटिया निकाल लेते हैं कि मने हम मौत का बैठी। अरे तो ले जाते बजाय सजा भर के बाद। हटो मर्दे सामी, हटो। हाँ, अब का मने हमारे परिवार नहीं है, वही चाहिए हमारा वो। ये बात है, सो वाला तरह परेशान हो। अरे हम आई, हम आई मर्दे सामी, हटो, रह दो। अब क्यों जो मरत रही है ना, तो हम नहीं दे खटिया। अरे काका ले पहुंचा। नहीं, नहीं, रह दो, हटो, भागो, हम लेके चला जाओ। उठा लेबो? हाँ, हम लेके चला जाओ। बताओ का करी, कहत रहा कि ले चली पहुँचाए दी, और मारे ताव के हम जौन है, कहन नहीं रहे तो झटक दिया नौका। और अब का करी? वजन बात आज मारे ओथवा के गांड फाटत बा, अब का करी, हम कौन ले जाई? ले चलता ही, आई जात आगे पीछे तो उठाए, उठाए आवत, लेकिन का करी दादा, वजन बा खटिया बा। और कहे रहे उनसे मिस्त्री से, "भैया आलू के बना।" अब भैया हम खटिया ना दिए हम केहू को, हमरे बस का नहीं है। अब जौन हम लेके आई और केहू के आवत है, एक जने मांग लेकिन और केहू के एक जने आ, तो उनका बात तो चली गई। और केहू के दुई परानी आई गई, दुई जने आई गई, तो वो न दे दियो। और कहूँ बीच में एक ठो लड़को है, तो बीच में रही लड़का, तो वो तो मुँह बाधी सर जाई। और दुई परानी कहूँ रात में जोड़ मार दीन, तो जौन है खटियो में टूट जाई। ओका लेके आई, फिर हम ले चली बिल कराई। तो इतना महंगाई तो ये है, 700-800 का तो सिरई पाटी आई, ऊपर से 3-3.5 किलो बाधी लागी, जाई 50 जने तेल लगाई, तो ओकरे बाद तो केहू अंगिरा के तैयार हो जाए कि हाँ चलो बीन दिए। और आई जौन है बिनैबो करी, जून भर नगैबो करी। कहूँ मारे गुस्सा के बाहर दिन गोड़ो बिचवा हली गए, तो वो निकारी। बताओ, हमरे बस का खटिया हम केहू नहीं दे, हमरे बस का नहीं रह गया। जौन हम खटिया हम एकर व्यवस्था करब। अब क्यों ना क्यों तो जरूर आप आई हैं, जरूर आज जाओ, दई दियो, अपने घर जी जाए लेके आओ। अरे काका, दई दियो, भिन्नावा तो लायक हम दई दियो। मोचियार के लई गए और बानर बन के घूमत। हमरे बस का नहीं, हम दियब नहीं भैया, चाहे जे आइए। अब ऐसे तनिका भर आराम कर ली, ओकरे बाद अब हम इनके व्यवस्था करी। अरे राम हो, थक गए हम। अरे राम हो, अब कुछ अगिल लगाई था, अब का करी हम? यका आज, एकर व्यवस्था करी था। अब ले आई हम कोनो जुगाड़ करी। अब आए हम खटिया केहू दियब नहीं, लगाई था हमार जुगाड़, आइ गए दिमाग में। अब हम दियब नहीं खटिया, दिमाग काम कर गया। आज जौन है, अब आवे, केहू जने मांगा खटिया तो बताई था। अब ये न जौन है, बढ़ाए, बढ़ाए दी बढ़िया से, बढ़ाए दे। बस। हाँ। बस। अब जम गए। दिमाग हमार काम कई गए। सूता रहे 2 मिनट ना, वहाँ काम कई गए हमार। बन गए। अब आवा केहू जने मांगत, तब बोले खटिया दी थे हमार। केहू न देब अब। बस, अब का करी बाबू? हम अइहैं जरूर, केहू ना केहू तो आ ही जात है नात बात। अरे, अब का करी बाबू, लगाएन दिमाग अब। काका जयराम। भैया जयराम, भैया जयराम। और कहो हाल? ठीक है भैया, ठीक है। बड़ा कुल टेंशन में बैठा, कोनो बात हुई का? नाहीं, कोनो बात ना है भैया। हाँ। ऐसे बैठा है, का करी, हम बड़े अथुआ में होइ गया। अरे काका, हम एक ठो कामे आए हैं। का बाबू? अरे भाई, कहीं गुस्साओ ना। नाहीं, गुस्सा में नाहीं हो। बड़ा बहुत हमार जान लो कि काका इज्जत के बात है। अरे तो भैया, बताइबो तब तो जान पाए। नहीं, बेइज्जत होइ जा। नाहीं, नाहीं, ऐसन बात नाहीं, बताओ। अब काका, तोहरे देखत हम बेइज्जत ना होए। नाहीं होए देबो, काहे परेशान? काका हो, हाँ। हमरे सार आए बाटे। हाँ। और ये खटियवा हम एक रात के चाहत रहा। अरे भैया, बैठो, बैठो, ये देख लो। का? ये हाल है। हम मने नीक सूख होत खटियवा तो हम भुईं बैठे। का भैया? खटियवा गाभिन बा। गाभिन बा? हाँ। बात सामने देखा नहीं हो। अब ये सोचत है, कभी मनई हो तो हमहू चढ़ के बैठी। बताओ का करिए? तब दिया राज ना है तो अब का? कैसे हो, देखत हो? तो कौन मेर हम का करिए? तो कैसे गाभिन होई? अब भैया, रतिया के लेके गए रहे कि नहीं, खटियवा के, हाँ। मांग के। अब भैया, हम जान नहीं पाए का कही। ओ, तब जाई काका, जब भैया, अब का करिए, दिए लायक नहीं पाए। अब हम ये सोचत है, कब मनई हो तो हम चढ़ के बैठी। अच्छा, चढ़ी करती तू अगुआ। वही इंतजार करता है, तब से बैठा है। अबहीं कुछ भय नहीं। कुछ नहीं। हम तो बड़ा उम्मीद लेके आए काका। अरे भैया, होई गयो हो तब हम तुम्हें दे दी। जाओ काका, का बताए। चलो भैया, अच्छा, अब की बार केउ आई तो पहले मिलो। गए सार खटिया में नहीं दी। का बाबू? अरे भैया, कुछ कहा ना हो, काका, यहाँ गए हमरे आए रहे रिश्तेदार, कहन खटिया वाला आई। हाँ। तो सार कहा थे, का बोलते, बिचवा में पूछ के भय बा, कहत बा खटिया गाभिन बा। खटिया कहूँ गाभिन हुआ था? उहे तो हम सोचित भैया, खटिया कैसे गाभिन हुआ था? अरे केउ दिए रहा होइहैं, नात बता रहे हो, लड़के हर मुँह दिए होइहैं, बधिया फूल के होई। अरे नहीं, तू बताओ दा, बाबू की दिए रहे, नहु पर लई गए रहे। ना तो हमरे शुद्ध नात बात रहे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। वो हमें जान सही बात, उघार के देखबो नहीं केन भैया, बिचवा का ओढ़ा रहा? साल साल ओढ़ाए रहा, बिचवा मूच बाय। वो बहाना मारे होई, कोनो जुगाड़ लगाए होई, दिमाग लगाए होई ककवा कोनो, काहे के सब मांग मांग ले जात है। हाँ, इहो कहो तो मान भैया, सार कचाए गए होई, बुद्धि लगाए हो, बुद्धिमान तो हइये बा। हाँ, अगर भयवा खटिया उनके सरऊ गाभिन होई, तब तो जैसे रहा वैसे होई। माने खटिया कहूँ गाभिन होत? वह तो हमहू कही कि सारे की कैसे कहत बा। ओका संजय जाके देखो, कौन जुगाड़ लगाए बा। तो ठीक बा भैया। वनहु कहियो, यहाँ तो हमरो जुगाड़ लगावा जी। ठीक बा, ठीक। हाँ। और नहीं तो सार के जिंदगी में मांगे एक बीरा तमाकू नहीं देब हम। नहीं, ठीक।